भैया हरे नमस्कार, आप जानता है हम सब केउ एकदम बढ़िया से कॉमेडी जुट गया ही। अरे बाप रे। अब तोका हम अपने कलाकारों से मिलवावत ही। गोलू भाई, ते रहे हमारे गोलू भाई, जौन की आज मारे में बहुत ज्यादा रहे। राजू भाई। और बताओ भैया। ओम भाई, राजू के लिया गया, बतावा। आहा। बुड्ढे, चल बता इसमें कौन कौन मारा? अरे बाप रे बाप। अरे भैया, अरे भैया, बहुत सारे पेले हैं। कौन कौन मारा? अरे इहो सार मारे बा, इहो मारे बा। हमका इनके चक्कर में फर्जी पेलेन हमका। एनहू मरवावे मन रहा, एनहू चलाए। सही में। हमका फर्जी पेलेन, इनके चक्कर में बचाओ यार। टेंशन जिन ला। हाँ। टेंशन नहीं, गोप गोप कह दी। अगले दिन हम मार। काहे? सबके। अरे बदला हम चुकाब भैया हो। अगले सीन में। हाँ, टेंशन जिन ला। देखा था, इज्जतिये नहीं करता है। अरे जा, जा सारे लौंडा है ना, बुढ़ापा का इज्जत करत। देख ले तू यार, डायरेक्टर है। भैया, अरे कॉमेडी टीम स्टार प्रतापगढ़ पे वीडियो पर है, मतलब कि परत है बहुत बढ़िया बढ़िया। आप सब प्यार दुलार दें और रोशन भैया जौन चैनल है, आप सब प्यार दुलार इनके बराबर देत रहें। ओ यार, का बोला थी यार, आज कौन शूट भरा ने? आज? हाँ। एक ही बना है, मतलब कि भिखारी बना राजा। भिखारी बना राजा, बहुत बढ़िया बना ना? भिखारी बना राजा, मतलब कि राजा के पूरा वो है सीन। पूरा सीन है, एकदम लाजवाब वीडियो बना है। हम सबे ओमा समझ ला 5 दिन मेहनत करे। हाँ, एकदम कॉमेडी से भरपूर है, तो आप 2 दिन जान ला, ओकर वीडियो के मतलब स्क्रिप्ट हमरे राजू भाई लिखिन है। 2-3 दिन बाद आए वो वाला वीडियो भैया, आप सब प्यार दुलार ऐसे अच्छा से देत रहें। लिंक डिस्क्रिप्शन में मिल जाए, आराम से देखत रहें। और लाइक और सब्सक्राइब करे ना भूलें। या हिलत हवा। का हो? वाह, बगल आई सरसों? हाँ। अरे यार, बड़ा मस्त लागत है। हिले चीज, हिले वाला चीज हिलबे करे। आवा चली भैया, अरे, तो आप सब ऐसे प्यार दुलार बना रहे हैं। आज हम सबको ज्यादा ही भंडारा खाए का? कॉमेडी टीम पूरा यहाँ भट्ठी बाजार चौराहे पे। सही में? कॉमेडी टीम स्टार पे। हाँ। आज हुआ है। सब पूरी टीम पे। खिचड़ी भंडारा। और जी यार। हैप्पी मकर संक्रांति। यार, ये अंकित भैया रिकॉर्ड शायरी सुना दे यार। शायरी भाई याद नहीं। मकर संक्रांति के उपलक्ष्य में भंडारा। पुरानी सुनाई हो, पुरानी हो बस। अरे कौन शायरी? अरे कौनो सुनावा यार। याद नहीं यार भाई। चला, कौनो बात नहीं, आप सब ऐसे वीडियो बराबर देखत रहा, प्यार दुलार देत रहा। हम कॉमेडी टीम के पूरे दर्शक यानी कि कलाकार आप सबके मनोरंजन देत रहा, तो आप सब ऐसे वीडियो बराबर देखत रहें। तो चलो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।